गोड़वा के लगा फोनवा धई दिहू है, गोड़वा लाग जाई तो गिर जाई कि नाही हो? नाई गिरी भला भय, तोहरे दोनों गोड़वा के बिचवा मा धरे है। भौजी औजी कहे रही अब्बे फोन लगइबे। माने का परी तोहार भौजइये तुहे बहुत मोहात ही हो। सही कहो। और भौजाई लोग होत ही सोचत ही, होई दादा चली गई नंद ससुरे, छुट्टी मिला, के जाई फोन फान लगावे। लेकिन हमरे भौजी लोग का देखत हो, जब से आए तब से दुई बाजी फोन लगाए भई। अरे अब ऐसे तू हमार हाथ पकड़े रहबो, हम तोहार साल भर बाद तो तोहार हाथ छुईत है। अरे अब कह दियो लड़कवन का कि जाए, का खड़ा है कुल मिलाया। हे, जा, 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 जा। हो देख मदारी आए है, जा कुल मिला, मदारी देख आओ, तनी कपड़ा वपड़ा पहिन ले, चड्ढी पहिने हरदम घूमत है, नाई डोलत है कुल। अब्बे जब कसके हम घुरकब, तब डोलिहैं कुल मिला। उहे करही का परई, इन्हन के साथे। जौने दिना तू आवत रहू अपने नैहरवा से, तुहे जब आने गए रहे, वह दिना तू इतनी सुंदर लल्लन टाप लागत रहू, ई की काव बताई। यही कुल लड़का में खड़ा है, काव कही हम। रुक जाओ, कसके घुरकी हम। भागो सारे, नहीं गए वैसे। कुल गए, बड़के इहे पिछवा खाना खात बाय। उ सार खाना नाई खात, बात पियत है, बात हमरेन का। जानत है छोटके का बूढ़ा लगे पर काय लई गयन है, दिन रात वनही के चब्दे रहत है। अब हमें नाई पूछत। ठीक किहू, उ तो सार गोदिये में रहत रहा, जौन सार कुंवरा में रहा, उ और खतरनाक रहा। अच्छा सुनो, यहू का खदिया रोई। हे बड़कनवा सारे। हाँ बप्पा बोलो। खनवा का होई गया है? बीरबल का खिचड़ी तोर नाई वरात है? तब तू जौन मम्मी के हथवा पकड़े हो, फेविकोल के जोड़ होई गया है कि नाई छोड़त हो? ए, तहे सारे बड़ा करारा जवाब दिहिस रे। जाए खाए ले, खाए के भाग जल्दी। 5 रुपया दियो, करकरे खाए का, अब्बे भाग जाई। जा सारे, 5 रुपया वही जेबी में हमरे पैंटी के रखा है, जा ले ले। और कौनो का ना बताए, अब हमरे पैसा वैसा नाई है। हे, हे, अरे खनवा के थरियवा लिहे जा रे। अबही रहाई दियो मम्मी, करकरे खरीद के लाइब, तब खाब यहीं आए के खाना। हे सुनत हो, कहत है अब फिर आइब। सरऊ जाऊ तो आए गयो दोबारा, तो फिर 5 रुपया जीवन मा नाही दियबै तोहका। ठीक है बप्पा, काम चलाए लियो, तब बाद मा आए जाब अब्बे हम। अरे दादा, ई दहिजरा क पूत बड़ा कलजुगहा निकरा। सारे बढ़ते हो कुल हाली जल्दी जवान होई के जाते हो कमाते हो, त 10,000 कुल देते तो 70-80 हजार होई जात। यही कुल फायदवा खरती तो पैदा करा गए है भला भाई। हम तो सोचित है कि दुइ तीन ठौरा जो और होई जाते तो यक्के लागे लाखन रुपया कुल भेजते हमरे तोहरे लगे। तब तो सलिया में 12 लाख बरसी भला भाई। हाँ, तो एका जाने रहो, 10-10 हजार कुल देहे, तो अगर 8-10 लड़िका पैदा कई लियो, तो लाखन रुपया बरसी। वही दिना आवत के कहानी कवन ऐसन सेंट लगाए रहू, वो बहुत महकत रहा। वही दिना के हमार शौक सिंगार तोहरे दिमाग से नाई उतरत है हो। लगता ही रहू तू ऐसे जाने लियावा हम मैं जानम। वह दिन कमेंट बहुत आए रहा, जौन दिना हम नैहरवा से सज धज के आवत रहन कि बुआ बहुत अच्छी लग रही हो। हमें नाई केहू कहत है, तुही का सब कहत है, तोहार भतीजिन भतीजा। तू का सब जने कहत रहे, फुफ्फा बड़े अच्छे हैं, 30 साल के हम है, 35 साल के अपना हो, तो जब दोनों जने जवान है, तो नीक लगबे करब। ट्रिंग, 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 ट्रिंग। ट्रिंग, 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 ट्रिंग। उठावो फोनवा, देखो के हुआ है। कहे नाई रहन तुमसे कि हमरे भौजी ओजी अब फोन करे वाली ही, मोटका भौजी। Hello, hello. हाँ बहिनी, दतुला। हे हमार बड़की भौजी हुए। हाँ बड़की भौजी, नमस्ते। तनिक तेज करो अपने भौजाई लोग के आवाजिया, हमहू सुनी, काव कहत ही, कैसन बतुआत ही तुमसे। रुक जाओ, कुछ से बटनिया दबाई। हाँ, लियो तेज होई गए। Hello, hello. हालियाओ, हालियाओ। कुछ दियत ही तहार भौजी हो। हलियो, हलियो बोलत हई भला भाई, तू तो औरो। अरे बहिनी दतुला, तू तो जान परत है भतारे के मोह में भौजाई भुलाई गऊ ससुरे जाए के। हे, बड़ा मजाक करत ही तोहरे बड़की भौजी हो। का करी भला भाई, भौजाई हुए। अबहीं तक सारे लड़के घेरे रहे, अब तोहरे भौजी लोग के फोन आई गए। स्विच ऑफ कर दिया करो एक आध घंटा यार। हे, हे, दहिजरू पूत नहीं के। चुप रहो, चुप रहो। हमरे नैहरऊ मनवन से तू बहुत नीक हो का? चुप रहो ना, अब उठ के चल दिया। भला भय, टाइम बदे रही भौजी हमार कि यही टाइम लगाइब, यही नाते हम खटिया लगे फोन धई के बैठी रहन। और बतावो हो बहिनी, अरे नंदुई ठीक ठाक है? शायद तो खूब गठत होई, मेहरारू के मुँह निहारत होइहैं। कह दियो ई कि वे घर से बहरे हरदम रहत है, घरे नाही चबदा रहते हैं। कह दियो यार, कह दियो ऐसे। जाओ भौजी, ऐसे मजाक करबो? अरे वे कहाँ घरे रहत है, यहर वहर रहत है। ए, तब तो नंबर नाही लागी अब की। जाओ भला भय नहीं कई, कवन बात कहवाई दिहो। भौजी कहा थी कि अब नंबर नाही लागी। अरे कह दियो कि जब तब आई जात है टाइम पर, समय पर। ऐसन बात नाही है भौजी, जब तब टाइमिया पर आई जात है और बहिरवे रहत है। वाह रे नंदोई हमरे। हे भौजी, अकेले हउ कि औरो भौजी लोग हई हमरे? अरे ललका भौजी, दखिनहा भौजी, स्वाहा भौजी, चाहे कोयली वोयली हुए, सबके बड़ा मोहिया लागत है भौजी। अरे बहिनी, तू चली गयू तो घर सून लागत है, मोहिया तो हमरन के बहुत लागत है बरोबर तोहार, लेकिन तो ये समैया हमरे बगलिया न ललका ही, न दखिनहा ही, न पछोहा ही, न कोयली ही। यह दखिनहा के जेठान है, कहा तो दियई। हाँ भौजी दियो, वनहू के बहुत मोहिया लागत है। और मनफैला भौजी, मनफैला भौजी कहाँ ही? वनहू काम धाम निपटाए के मानो साया वाया सियत ही दोपहरिया मा। हलो लियो बतुआओ दखिनहा के जेठान से। हलो हो तुमसे दतुला बहिनी बतुअइहैं। हाँ बहिनी, हेलो। हाँ भौजी, नमस्ते। जियो सुखी रहो बहिनी। और बताओ, लड़कन बच्चे ठीक ठाक है और नंदोई हमरे? लड़के बाले भौजी घेरे रहे तो झूठे कह दिहन कि मदारी आए गए, जाओ। बड़का लड़कवा खाना खात रहा, वहू का खदियर दिहन। हे, तब लागत है नंदोई है तोहरे लगे। हे भौजी, बड़की भौजी से ना बतायो, उनसे कह दिहन है, कहूँ बहिरे घूमे टहरे गए है। तुमसे बताए दीत है ना, काहे से कि तू बूझ गयू। जब तू बूझ गयू तो तुमसे बताए दीत है कि यह खटियवा पर लेटा है। अब हम बैठ के इनके अंगुरी वंगुरी फोरत रहन, तोहरे लोग के फोन आइ गए तो फोन सुनित है। हे, तब लागत है हमरे लोग कबाब मा हड्डी बन गए दोनों जने के। अरे नाही भौजी, बतुआए लियो, बतुआए लियो। अब धरो यार, अब्बे लड़कियन के जून होइ जाई। का करी भला भाई, धरते नाई ही, हम तो चाहित है धई दिए। और बताओ बहिनी, बूढ़ा उढ़ा ठीक ठाक ही? देखत हो, फालतू बात पेले ही। काट दियो कुतू, काट दियो। हे भौजी, चार्जवा उतर गए, लड़कवे गेम खेल खेल के उतार डारे है। तब बहिनी रहे दियो, अब दूसरे घड़ी बतुआवा जाई दादा, जब नंदुई तोहरे बगले है तो चार्ज उतरबे करी। ऐसन बात नाई है भौजी, दूसरे घड़ी चार्ज कर लियब तब लगाई फोन। ठीक है बहिनी, तब धरो। अच्छा भौजी, नमस्ते, रखित है। सुखी रहो बहिनी, सुखी रहो। ये लो खाओ, ऐसे सलिए माई की एक बच्चा हर सलिए पैदा करो, जनसंख्या बढ़ाओ भारत के। आओ लेट जाओ 10 मिनट, नाई तोहार कामे के जून होइ जाई, फिर आ जइहैं लड़के। तब और का, सही कहो तू, सही कहो। आय, बाप साला गहरी नींद में मम्मी के गाले पर हाथ धइ के सूतत है। मम्मी भी नीचे से पापा के कमर पकड़े ही। पापा, हे पापा, पापा, हे पापा। कवन हुअस रे सारे, सूते नाही दियत है? कै नंबर वाले हुअस? अरे पापा, बड़के नंबरवा, 5 रुपयवा वाला। तुहे तो साले बांध के टांगब बिहान से, घबराओ ना, नहीं भाग जाओ यहाँ से, खाना लइके भागो आपन, जाए के चला जाओ, चैन के नींद सूते नहीं दियत है। सूतो सूतो दोनों जने मरी जावे ही। रुको, अब्बे लइके आइत है डंडा, तू यस नाही मनबो। हाय रे बाप, भागो, डंडा उठइहैं अब्बे। गए कचुआए रहत है। सोई गए हो? हाँ, सोई गए, तुहू सूतो अब।